कोहड़ा? हाँ दादी, आवा। आवा, आवा। अरे। भंडारा है बाबा के। अरे, कोहड़वा काटबू कि काटी? हंसिया कहाँ गए? वाह, वाह, हंसिया। काट दी? अरे राम रे। रहा। माई खिया से आ रहा। हुआँ पेड़वा है। हाँ। फरा रहन। तीन चार ठो रहन, लेकिन और पाक गा रहे, यो पकते रहन ही। भाई। कटवा निकारी? हाँ, सकरिया चाहे। जाए का धई के और ओका लइके आवा पिन। सुई या पिन लेके आऊ, ठीक है? हाँ, ऐसे कांटा निकरे। सुई आ सूजा ना। भाई, जौन लावे निकारा निकरे तो ना निकरे, कौन बात है? इतनी बड़ी सुई से कांटा निकरे। चला लावा फिर गोड़वा। यार, नान्हे जानता हम। अब की ये अमुन जो वो है, तनी से यार, ओथिया जौन हुआ है, ऐसा का निकारी, ये बतावा। कहाँ गड़ा है? करिए, करिए दिखाई। गला धो ली। धोइ ले। बिना धोए का दिखाई? बढ़िया धोइ ले, एकदम उज्जर होइ जाए गोड़। अरे, सपने से धोए रही, मस्त बड़ा। कलुआ गए का हो? जैसे किया। गया गोड़ घुमावे। अरे, अब का करें, बेचारो जौन किस्मतिया में है। बेटवा हो तो सारे का हाँ, भैया। कहाँ गड़ा है कटवा? ये गड़वा में गड़ा है, और कहाँ गड़ा? कौनिए कैतिया गड़ा है? ये गड़ा है, ये। आपन आपन हो जाए, जानता ना। बस, मेन चीज है। कहाँ गड़ा है? कहाँ पिरात यह गोड़वा में? लखत रहिए कौन आएगा का भाई वो? अरे चलो ये गड़ा, यही से हम वो हमका कहत यहाँ तोहरे गड़ा हो, तब तो तोहरे पता। बकरिया चरावत रहे, जब कब? भैंसिया चरावत रहा, भैंस बकरी, वाह, वही खैया। ई जंगल गर्मिया में गड़ा है का? हाँ, गर्मिया में नहीं का, ठंडिया में। चलो, अब चलो। तोहरे पिराब शुरू भवा कांटा? ना। गर्मी में? गर्मी में हुआ, जो कल्लू का लड़का हुआ करा, हुआ लेके गए हैं। कल्लू के बिटिया 5 महीना, कल्लू के बिटिया होई के बतावत यहाँ 2 महीना भवा पे गड़ी। नहीं भाई, नहीं रही, तब वो निचका। जब तोहका बोकड़िया गिरा घेर्राई से उहे तो लई जात रहू हमरे सबके सथवा। हाँ। अटक के गिर गई भाव, बहुत डाइन बोकड़ी रही, घेर्रा डाइस इनका। कल्लू काहे गए? इनके बाप ले गए कि अपने गए? अपने कहाँ जा गई है? अरे साला चला था। चला था, तो उनके